अरे, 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 भैया रे, भैया, छोड़, अरे। या सार लौंडा हमका जिए ना दे भगवान, का करी कि सारे का कै बार एका समझावा, एके दिमाग में कुछ बात चढ़ते नहीं ना। सारे का हम सुबह से हियाँ परेशान है, खेत में पानी लगाए लगाए मरे जा रहे हैं। एका साले का आज जौन वीडियो गाँव के लौंडन के साथ बना कि गाँड़ आज हम लाल करी सारे का। बाप रे दैया, या अंधेर। सारे के सुबह से लगाएन पानी ना, साले चाय पियन ना कुछ खाएन। और हियाँ सार का बताई, हाथ के पूरी गाँड़ के रेखा रगड़ गई। आयो रे माँ। साले का समझ में नहीं आवत कुछ कि बाप इतना परेशान है कि बेटी के चोदो कि साले का एक तो पानी नहीं आवत कि नहर आए, नहर से लगा ले हैं। सुबह दुई बोरिया गेहूँ बेचा है और बेच के यही मा डीजल लायन भैया, का बताई सारे का। यानी कि हाँ कि बप्पा परेशान है, चली देखी। बस वही गाँव के लौंडे, कबो किलोग्राम, कबो यूट्यूब, सारे ये बस यही करिहें। ये सार आज आ जाए तो एक मार लात खेते में गिरा दे सारे का। अबे काल्हे पानी लगा के गएन सारे का, फिर भर दिहिन ये कहाँ? इनका सरऊ का रुको। ए फलाने, तुम पानी वानी भर दिहो, अबे काल्हे लगा के गएन है। का है फलाने लंठरानी बूक रहे हो, हैं? वहाँ खड़े होके बरबरा रहे हो, मार झटिया रहे हो, हैं? लंठरानी मलठरानी नहीं, अबे काल्हे पानी लगा के गएन है, तुम फिर भर दिहो बा, हैं? अरे यार, एका मतलब या ना हो यार फलाने, अगर पानी हम लगाए ली ना, मान लो थोड़ा सा घार कट गया तो एमा का करा जा सकत भाई? तुमका आंधर पेले रहा कि यही दर पर घार काट लियो तुम, यार, हैं? तुम ज्यादा बकचोदी कर रहे हो यार फलाने। बकचोदी नहीं यार, ठीक है। यार, हम तुमसे प्यार में बात करें। तुमसे प्यार मोहब्बत में नहीं, तुम तो यार, बकचोदी कम। बकचोदी तुम कम करो, ठीक है? फिर अब ये लाठी लिए हैं हम, ठीक है? नहीं यार, सार, का समझा था यार? तुमका का समझा था? यार सुनो फलाने, पहले हमारी बात सुनो गौर से, ठीक है? देखो, खेत आए, मेड़ आए, ठीक है? हाँ। अगर एक घार कट गए, तो एमा कौनो आपत्ति नहीं ना। अगर तुम्हें पानी लगा, हमारे खेत में कट जाए, तो हम कुछ कहबे ना कहबे। यह तो होता है यार, अगर यह तरह तुम फिटाइयो, तो फिर आज यहाँ तुम्हारे फिर काला मंडराज समझ ले। काले नहीं लगते, देखा तो दूर दे तुम्हारा पौनी अब नहीं। तुमका हम यार, हाँ। वो कहाँ गए कि बेटी के चोदो आज लौंडा नहीं आवा हमारे, तुमका हम बात बताए दिया, होश मार सीधा। कुछ ना कर पाई है हमार, समझो? तुम ही यार, हाँ। फिर। अरे, हमारे खेत घार को काटिस? एक ही बिटिया का कौन काटिस खेत घार मा? खाना खा का चले गए, सारन खेत घार काट लेन इनकी माँ का। आवे दो आज इनका। हे फलाने, हमार घार काहे काटो? हियाँ, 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 हियाँ। फलाने तुमका देखात नहीं का? खेत में पानी लगान, घार काट लो, खाना खाए का चले गई ना, तुम पूरा नवाब बन रहे हो। खेत घार काहे काटे? घार कैसे काट ले हो? आए गए, अब तुम्हरे न कमी रही है उतनी। घार कैसे काटो यार, बताओ। यार देखो फलाने, चिल्लाओ ना, नहीं तो अबहिन हमारे खोपड़ी सटक गई ना तो फिर समझ लियो, फिर तुम्हारे मौते आए। पहले तो यह हमारे दिमाग खराब करिस, ठीक है ना, सुबह से चाय पीन ना खाना खाएन, सारे का हियाँ पानी लगाया है। बाप रे दैया, दुनिया कहानी। अलग से पानी काट रहे हो, गरमा रहे हो, ये दुनियादारी जौन चौदह बतला रहे हो ना। इधर सुन लो, तुम हमका तो बदतमीजी तो करो ना हमसे, ठीक है? एक तो खेत में तुम पनियो पेल दिहो, ऊपर से तुम गरमाए रहे हो, आए? यार, एका मतलब तुम पंचे अबहिन का बताई, तुम्हारे लड़े के इरादा है का दोनों के? हाँ, है लड़े के इरादा। लड़ियो तुम हम? हाँ। अब चलेंगे यार, ये सब। लड़ तुमको। अच्छा रुको, तुम हमारे बाप के उम्र के हुई गए हो, तुम्हारी इज्जत करी थे, ठीक है? हमारे हंस के लौंडे होते हो ना, तुम्हारा ऐसी की तैसी कर दे, ठीक है? सुना बुढ़ऊ, हमारे हंस के लौंडे होते ना, तुमका यहीं पकड़ के चाप देते। मूड़ नीचे, गोड़ ऊपर, भुकभुकाते हो नीचे पानी में। अलग से हमारे खेते घारो काट लेन और टेटाते हैं। हटो, अच्छा बकचोदी कम करो, हटो, हमका पानी लगाए दो, बहुत बकचोदी पेल रहे हो। हटो, घार वार काटे दो। तुम्हारा जब हम रहेन ना, तो चार पाँच का तो का बताई, ये तरह पैदा करके छोड़ देते हैं तुम्हारे साथ में जाए। पैदा करी, पैदा करी हो, पैदा करी। चलो आओ, आओ आज होइन जाए, आओ देखी तुमका सारे। अच्छा छोड़ो, ठीक है, शाम का चल रहे हैं, ठीक है, पहले पानी हमका लगाए दो, ठीक है, एक तो पहले पानी लगा ले, फिर शाम का चल के लिपटी थी, जौन हुई देखा जाए। बाप रे दैया, या देखो सार हमार सरसों झुरान पड़ा पूरा, और ये साले दुइनो अत बोर हैं, इनकी बिटियन का का बताई, साले आपसे में लड़ रहे हैं। पानी हमका ना लगाए दे हैं सारे, चोर हैं सारे, चिरकुट हैं। हमारे सारे का खेत में पानी काट दे सारे, पूरा खेत भर गा। कहाँ गए ये फलाने? अच्छा, ये बताओ, वही दिन तुमहू हमारे खेत का घार काटे रहो ना? कबे भैया काटा रहा है? वही दिनिया। वही दिनिया कब है? नहीं, मारो सोरे बहन लाठी ना। चलो तुम, अच्छा। अब बहन पकड़ के मोड़ी चाप दे ना, भुकभुका जाई हो यही में। चल उधर। हमसे तो ज्यादा टटाए हो ना। का कर ले हो तुम? अब बहन यही का कर ले हो? ये हम चापब तुमका। चापब ना तो जइहो बइलाए तुम तई, ठीक है? हमसे उठा ना भाई, ना। चबिया हमका। समझो? पकड़ के बहन तुम हमका उठा ले हो ना? और क्या? ले। रानी। तुमसे हम बाद में निपटी, पहले वो फलाने से निपटी चले। सहरिया का। नान के नहीं ना टटाए चले हैं। का हो, का हो? नान के वहीं पहले तो बटरिन जाई हो। कैसे पेल दे हो तुम, आय? लाठी ला पेली। लाठी नहीं बहन। चलो अच्छा लाठी छोड़ो, तुमसे तो हम बाद में निपट ले। चलो पहले बुढ़ऊ से निपटी थे हम। ओ यार, तुम जब जब लगई हो पानी तब हमरे खेत में भर दे हो यार, ऐसे थोड़ी चलेगी। तुम जब देखो तब पानी भर दे हो। यार भैया, यह बताओ पहिले, जब पानी लगउबे खेत मा, तो खेते की आई ना, का आसमान की तो जाई ना कि आसमान की जाई, हाँ? वो कहा था कि आसमान की जाई? अरे तो यार, तुम हाँ, लगाओ, ध्यान से लगाओ, ना हो पहले तीनों जने, हमारे खेत क जौन पानी काट ले थे ना, तीनों जने एक बत्ती बना दे भाई। इधर सुनो हो, नान के, हम नान के रहो ना, अब हम भी। तुम। नान के, नान के। No, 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 no. गिरा डा, गिरा डा, पकड़। अरे, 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 दैया रे, दैया, छोड़, अरे, अरे। अब आहे, चल, बकचोदी, हियाँ सारे गेहूं गोंजे डाल हो। चल, हुआँ लड़, चल के, चल देखी, चल, चल, हारे। और बकचोदी करत रहो, अब बोलो, का है बोलत रहो, बताओ अब। सुना हो बुढ़ऊ, सारे फसाद के जर तुमहीं ना हो, जब देखो तब पानी काट लेत हो। और तुमका तो ससुरू हम बात का देख लेबे। और एक बात और है, मारब ना तो मूड़ नीचे और गाँड़ ऊपर होइ जाई। ठीक है, नीचे बुकबुकई हो पानी में। मतलब काफी देर से तुम बकचोदी बहुत पेल रहे हो, हैं? एका मतलब हमारा लौंडा नहीं ना तो तुम बकचोदी पेल रहे हो, हैं? अब बता रहा हूँ लौंडा जा भाड़ में मैं। बुलाई लौंडे का परे? बुलाओ, बुलाओ। बुलाओ। बुलाई? बुलाओ, चोई का बुलाओ, बुला लो। जाओ, अच्छा लड़ाऊ तुमका हम बताए थी। हेलो, हाँ बच्चा, कहाँ हस तोय? तोरी अबहिन फिर तोय का, फिर हम अबहिन उल्टे, तोय का हम कई बार समझाए सारे, सुबह से हम खेत में पानी लगा रही हैं, ये सार का जोधर और बिरजू हमारे ऊपर मार फिटान पड़े हैं, कह रहे बुलाओ तुम्हारे लौंडे का, तो सारे हुआँ कर का करे का? उटू उटू या का हुआ? ये किलो किलोग्राम हमका नहीं समझ में आओ, ठीक है? किलोग्राम हो चाहे हमसे, मतलब तुम तुरंत दौड़त आओ खेत में पहले, आज फैसला होइन जाई सारे का, बहुत होई गवा। हाँ, आओ जल्दी, रुको बच्चा आ रहे हैं। सुनो हो, तुमहू ज्यादा ना बनो, तुमहू हमारे खेत के पानी काट लेत हो। इधर सुनो हो, हम खेत में पानी लगाए रहेन, सरसों में, गेहूं में, आलू में, तो तुमहू तो काट लेत रहो, हैं? जो वहमा पानी का को भरी वही का है? सुनो हो, हम नहीं काटत रहन, ठीक है? नहीं, नहीं काटत रहो तुम। हम देखा ये, यहू तुम्हार काट लेत रहे भैया, हम देखा पानी ऐसे काटत रहे, देखो ऐसे, ऐसे पैर से काटत रहे, कोई जान ना पावे। का हो? हम नहीं काटत रहन हो, ठीक है? तू काटो। हम नहीं काटा, हटो। काहे काटो हमारे खेत के पानी? हम नहीं काटन, हट पहले। काहे काटे? अब हाँ, सुन ले हो तुम फिर, ठीक है? ना, अच्छा। हाँ, दूसरे के भड़काए तुम बहुत आज जात हो, ठीक है? अच्छा, बहन भी। चलो तुम उधर, चलो। सुनो तो, तई यहू सुन लो, जब तुम हियाँ चले गए हो ना, पानी लगा रहे, का कहत रहे पता है? का कहत रहे? कहिन कि, कहिन अब का बताई, चलेन गए हैं, नहीं तो उठा के इनका पटक दे, मर जाते। का हो? ये तो हम कहत रहे तुमका। नान के नहीं ना तुम बुढ़ऊ, तई ज्यादा ना फटा, नहीं औकात में आ जाओ, नहीं उठा के चाप बैला जाई हो। हमसे तो तुम ज्यादा बकचोदी करो ना, नहीं तुमका बता रहे हम उठा के पटक देब, मर जाई हो यही डर पा, समझो? अच्छा, उठा के दिखाओ, पटक के दिखाओ। ते जाना तो कितनी ताकत हम जाना तो। अच्छा, दिखाओ। और रुक जा, तो एक काम बता। No, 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 no. जय जवान, जय किसान। का बप्पा, का भा, का भा? का भा का? कहाँ रहे हो अबे तक? लड़का भा देख रहे हो खेत में खेल रहा है। सुबह से दोनों जन सारे मार परेशान किए रहे तुम्हारे बप्पा का। काय हो? जेदा नेता बन रहे हो? इधर सुनो, मारब लाठी तो बिटिया जाई हो तुम। ठीक है, इधर सुनो तुम। कैसे सुनो? रुको तुम। रुको तुमका हम सारियन को। तुमका सारियन को। अगर भाइयों हमार वीडियो अच्छी लगी हुए तो लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करना ना भूलें। और घंटी के बटन दबाना मत भूलिए। तब तक के लिए नमस्कार, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।